पैसे कौड़ी साला नाहीं बाटे, का कही। का चाचा, अपन गड़िया बेचत रहा का, सुने? हाँ बेटवा, बेचत है तो। वो तो सुने पानी से चलत है। अरे सूंघ के चलत है बेटवा, चला पहले देखा गड़िया से तू। दिखावा दे। अरे राव, सूंघ के चलत है, चला देखा बेटवा, तेल सूंघ के चलत, पानी नाहीं, ना तेल ना पानी। ए बेटवा, देखा गड़िया देख ले पहले। अरे यार, ये तो ये राम। अरे सूंघ के चलत है बेटवा, एक ही मजबूरी है, बेच दिए तो ही जाना, केहू बा ना चलावे वाला। अच्छा, कितना मांगा था? अरे जवन 30, 35, 40 हजार दे, तो 45 हजार। ला, हाँ। ला, पकड़। हाँ बेटवा, हमको पैसा काम बजा ना। ठीक, ठीक, हाँ। चल, ठीक है, लग जा, जा, हाँ। सूंघ चलत बेटवा, सूंघ के। बहुत परेशान है बाहर लक्ष्मी। 35,000 है, आ जा। चाचा, गाड़ी बेच दिए का? हाँ बेटवा। कितने के बेचा? ए, दे दिए राजू 35,000 के। अरे राजू, चला हम तोका 40,000 देते हैं, नगद तुरंत कैश देते हैं, चला। तब तोहार भला भाई, एक दाई दे दिए, तब कैसे लेई? अरे राजू, चला तुरंत हम तोका 40,000 देते हैं ना, तू 35 से और क्या? चले, चला। चला। गाड़ी यार बहुत एक नंबर पाई गई, चौचक चलते बेच देबे कई 1 लाख रुपये में।